मेहरारू हमार हो जाए खुश। तू जौन आटे रहा जा, देख ले, पीढ़ी है बाटी हूँ, खेत के ना उचार पावत है। रुका, हम उचार के देखावत है, हम। देखा। अरे रुका रहा बे यार, उचार तई, तू तो डंडा कइ देत है तुरंत। रुका रहा बे लुआ छे के। ओ प्रेम भाई, ए प्रेम भाई, ए प्रेम भाई। का बात है यार? सुनात ना का? कौनो ख्याल में डूबा है यार तू? कहाँ हम डूबा ही बे? मुँह से मुँह लइके बैठा था ऐसे कइके। का कहा है? कुछ ना कहे है। कुछ ना यार, बहुत टेंशन है यार। कौन टेंशन है, बतउबे तो? यार, बतावे लायक नाहीं ने यार, बताइ देब तो तू टेंशन आइ जाबे। हम काहे टेंशन आवे? कुछ ना यार, घरे बैठा रहे आराम से आज। हाँ। मेहरारू मोबाइल में रिचार्ज खतम होइ गया है यार। तो का बा रिचार्ज खतम होइ? जैसे निकरे लागे घर से ना, कहीं जब तक रिचार्ज कराया ना, तब तक घरे आया ना। अच्छा। हाँ। तबे हम यार सोची यार, काहे मैसेज ना आया हो तब। का कह रे? कुछ ना, असल में हमार रिचार्ज हमरो खतम होए वाली है ना। यार, पर जानता है, अगर यार बिना रिचार्ज कराए घरे गए, बेलनक मार पड़े। सही है भाई, लेकिन हमसे यार कहे होती नहीं का अखन ना, चाहे जैसे ना हम रिचार्ज करा दी। का कहे? कुछ ना यार। अरे नहीं, फिर से कहो तो, फिर से कहो। मार देब ना, दांत अंदर होइ जाए। तू और यार जले पे नमक छिड़कत हा हमरे। हम कौन छिड़कत है यार, बैठा तो पूछत रहे हैं। पूछत ना यार। तो कराए दे रिचार्ज ना। कहाँ से कराए दी? ये देखत हा जेब में फूटी कौड़ी नाहीं ने एक ठे। तो भीख मांग ले। अरे तो एक्के मुक्का मार देब ना, तो कई शरीर भीख मांगे ला देखाती है। मजदूरी तो कइ सकत है यार, अब घरे बैठ के खाबे तो कहाँ से आए पैसा? मेहनत के काम हमसे ना हो पाए। तो का करबे फिर भाई? अरे बता दे, कोनो कुर्सी सुर्सी बैठे वाला काम तो कइ लेब। अरे हम कहत ही। हाँ। गोबर काट सकत है? मेहनत ना आया है। गोबर नहीं, गोबरा काट लेब, हम कुछ ना करब। ई सब बढ़िया काम बताओ कोनो, जना चार मनई आवे जाए ठोक के जाए, मतलब सलूट। एक काम बताई? का? जे आदमी है सब तोका ठोक के जाइए। अरे सलूट। हाँ, हाँ, बतावा यार, हम करब ही ना, तैयार हो वही। चौकीदारी कइ ले। चौकीदारी नाही यार, कोनो और बढ़िया काम बतावा। अब यार, हमका तो कुछ ना पता है भाई। अब जो ना हम बता दें अपने दिमाग ही थे। हमरे साथे चलबे, एक आइडिया आए हमरे दिमाग में। कौन है? बताऊ ना, चला कइ देखावा जाए, मतलब नौकरी मिल जाए जहाँ तक है। चला फिर। आवा। कहो भाई, का हाल है? का हाल है? देखत ना, पेट निकला आवत है। पेट निकला आवत है। एका कम करे के हमरे लगे एक उपाय है। कौन उपाय भैया? भैया बताओ तो खर्चा लागे। हाँ, खर्चा दे, बताओ उपाय पहले। पेट के हम यह जान ला तू ना, संझा सवेरे दुई रोटी खावा करा बस। अच्छा, ये बताओ भैया। हाँ। खनवा खाए के बाद दुई रोटी खाब कि पहले दुई रोटी? अरे यार, जो ना हमारा कहे के मतलब है कि दुई रोटी संझा खावा करे, दुई रोटी सवेरे, पेट एकदम ताक कम हो जाए, एकदम फिट हो जाए। अरे यार भाई, वह तो पूछत ही यार, हिंदी में पूछत ही भाई, खाना खाए के पहले खाए क्या है कि बाद में खाए क्या है? अरे भैया, का बताई, अरे मतलब हमारे कहे के मतलब ये है ना कि जौन आटे खाना वाना ना खा, सिर्फ दुई रोटी सवेरे खा, दुई रोटी संझा, वो पानी के साथे। अच्छा, पानी के साथे बोर के खाना ना खाए? हाँ, खाना खाबे तो पेट ऐसे निकरत चला जाए। आन का अकिल बताओ, अपनों के ना देखा था। ना, इनके तो हो कम है। का कहे रे? कुछ ना, हम कुछ काट ना, थोड़ा थोड़ो कहत ही हम। अच्छा, तू खाता का पानी? जौन तू टपक दे, तू बीछी काढ़ा ना, मार देम ना, तो फिर हेराई जाबे, बताइ देत है। तो भाई, झगड़ा वगड़ा जिन करा यार, हमरे दवाई चक्कर में। ये हमका लगता है, दो रोटी पानी खाते हैं का, तो एकदम कुछ है ही नहीं। हाँ, देख ले यार, इनका उपाय बता दे, एकदम हेराई के शरीर ये, नहीं तू जा, इतना निकल रहा है इनके पेट इतना। चलो ठीक है भैया, हम ध्यान से इस्तेमाल करब। हाँ, तो भैया, वो 5000 भाई लावा, दे दे, चली जौन आटे घर, हम हूँ। अरे, कौन तू दवाइया बता, जौन 5000 होई? अरे यार भैया, तोहका उपाय बताए, जौन आटे पेट कम करे के यार, तोहे जौन कष्ट हल कइ दे हम। उपाय बताया ना यार, दवाई थोड़ी बताया तू। अरे यार भैया, जान ला, उपाय और दवाई एक्के है यार। देखा भाई, अबहीं ना आया है, कबो अगर हमका तू याद करबे, हाँ, तो तोका हाजिर है, जान ला। हम कहत ही, 239 रुपये दे दे। का है तो? उनके में रिचार्ज खतम बा। अच्छा, तू जा यार, घर के ऊपर है। लइ ले हारन, पूरे गाँव में डुग्गी पीट दे, तुरंत मेरा रिचार्ज खतम बा। अबे, कब बियाह करे थे? बताओ ना अबे। फिर ता वैसे निकरा है, उते जौन आटे दुई खस्ता खाते कमाई होत हमार। का बताइए, कोर्ट मैरिज करे हैं। ये बता गया। अरे तोका लिया है एक साथे बेकार है। अनेक ध्यान दे रहे नहीं, बहुत बड़ा हुआ है रंगबाज। तो है मेरा वो भड़काऊ दे, अलगाऊ दे। यार तू सब कहा था यहाँ, चल बे आओ चले। अरे अंडा भाई, सुना, अगर तोका कबो जरूरत पड़े ना, हमका याद कर लिया, हाजिर रह, पैसे जितना लागे हम देते हैं। यार भैया, तो हम अबहिने याद कर लेते, दे दे दो चार 10 20 लाख। अच्छा, चला ठीक है। हाँ। दो ठो कटोरा लावा, तू चलबे ना, तू पैसा काम है? ना। दो कटोरा लाओ, चला रेलवे स्टेशन में भीख मांगी जाए। एक बार बताई, ये आप आइडिया अपने पास रखे रहना, जवन मुँह मारब ना, दांते के साथे साथे ना बरवो झर जाए तो है, यो भाई, बताई। जवन हाथ मारब तोका ना, तू हमका उपाय बताया है। बार पारे तो झरा बता। चल बे, भाई, ना बताओ, उपाय बताओ क्या था? हम उपाय बताओ, बताओ। चल बे, माहौल गरम है। बहु मारा गए बे, एकदम मार मार करिहइयो रिहइयो बतासा कइ दे हैं। एकरा को जीवन में ना मार। अबे। हाँ भैया। ये कैसे दोनों मिला टेढ़े टेढ़े चलता बे? आवत रहे यार, सड़क के गिर पड़े ही। अच्छा। हाँ। ना भैया, सड़क के ना गिरेन। तो? मार खाए। कबे कैसे मार खाए? अरे भैया, का बताई यार, कल गए रहे जौन आटे चोरी करे। हाँ। अरे यार भैया, जानते हैं जैसे केवाड़ा खोले। हाँ। ए जौन ससुरो भिखारी राम, इनके घर में टीवी टावा कबो रही ना है। अच्छा। ए टीवी चला के देखे लागिन। और हम जौन आटे ई हेरत रहे कहाँ पैसा बाटे कुल। हाँ। अचानक में यार भैया हुआँ पुलिस आई गई। तो? तब का भा जानता है, हड़बड़ी मच गया यार, अनियारे में कुछ समझ में ना आया है हमरे। तो का करे है? हम गए यार, दौड़ के पुलिस वाले गाड़िया बैठ गए यार। हाँ। हम कहे, "भैया भगाओ खूब तेज, यहाँ निकल जितना जल्दी हो सके।" अच्छा, तो का करेन पुलिस वाले फिर? कुछ ना यार भैया, जानता है, लिया गए एकदम भगावत की थानवे में भाई उतार के बाल भे मारे हैं, ये जान ला करिया सरिया एकदम हलुआ हो गया है भैया। जान ले भैया, इन्हें ज्यादा मार खाए, हम कम मार खाए हैं। अच्छा। ऐसे मारत रहन भैया, फटार फटार कुल चारों कैतिया। जान ले भैया, जैसे नंगाड़ा ना पीटे तो ऐसे। तुहूँ तो रहू सथवा। हाँ, तो हम कम मार खाए ना। एक बात बताई? हाँ भैया। तोहार दू जने को ऐसे सकलियो लागत यह चोरी से। अरे, भाग। आई। चल, अब का करबे, हरदी तेल लगवावा। आई, बहुत तेज बस, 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 वो पोज करे रहा, एक ठे फोटो खींच ली। केथा बिना बे? अरे, फेसबुक पर डाल दी कि गए रहे चोरी करे, पकड़ा गए, कूटा गए ही। हाँ, जैसे अवार्ड जीत के आया है ना तू, मैं चोरी करे गए, पकड़ी गए हैं, कूटी गए हैं, तो कहत हैं फेसबुक के पोस्ट डाल दी जौन आटे। बहुत नीक कामो करके आए हैं वहीं में। पर बे, फेसबुक से एक चीज याद आई है, जानता है? का हो? कल हम बैठे रहे यार। हाँ। तो हम कहे, "लावा एक के पोस्ट डाल दी यार।" गनवा यह रहन कि जौन मैं उड़ता फिरूं मस्त गगन में। हाँ। मेहररुआ यार हुईं बगली बैठी रही, कही जौन जब आसमान से उतरे ना नीचे, तो 1 किलो टमाटर, प्याज और धनिया लेता आया जौन आटे। लेकिन वही लायक हबी बात है यार। का वही लायक है ये ही है? बियाह करबे तुहूँ पता चली। ना, हम शादिये ना करबे अभी ना। बहुत तेज पिरात है, का बताओ बे मेहररुआ से हम। अरे तो बता देना, गए रहे थाना में ठूंसा गए गत के। आए। रुक बे, रुक। का भवा अब? वह देख, वह। अरे यार भैया, इतना मार खाई, धान ओन ना काट पाउब यार, हमरे बस के ना है ना भाई। धान ना बे, वह देख। का ऊ जौन सरपतवा ऐसा है? ए। का भा बे? ऊख कहत ही। अच्छा, ऊख। हाँ बे। और सोचा, एक ऊख 5 रुपये बेचात, अगर ऐसे ऐसे पूरी ऊख काट के बेच देवे तो मेहरारू के रिचार्ज करे बदे जुगाड़ होइ गया हमरे। त उहे बतावत हती, ऊख धान सरपत नहीं आया करे। हम तो ध्यान न देबे। आवा चली। चला तुरंत निकल ले। चल, चल, चल। मेहरारू के रिचार्ज हो जाए, मेहरारू हमार हो जाए खुश। तू जौन आटे रहा जा, देख ले, तीड़ी इस बाटी हूँ, खेक के ना उचार पावत है। रुका, हम उचार के देखावत है, हम। देखा। अरे रुका रहा बे यार, उचार तू तो धंधा कइ देत है तुरंत। रुका रहा बे लुआ छे ते। अरे कक्का। हाँ बेटवा। ई है काका, जानता है? हाँ। तो हाँ, ऊख एक नंबर के मजबूत है, एका केउ सारे रातिन में जौन है ना, तोड़ न पइहें, ना एका काट के लइ जाए। काट तो लइहें, बहरहाल अगर कहा उचार के लइ जाए, न लइ जा पइहें। ये चेक करे आए रहे हम। चेक करे आए हैं, मेहनत करी हम, अटक के मरी हम, और जौन चेक तू करबे। अरे यार काका, अब गाँव देश का मनई यही, इतना न करब तोरे ताई बेकार है। हाँ। हाँ, अब आई चेक करते, अब सोचा, ई तो हम आई। हाँ। आए यही चेक करे, ना उचार पाए। अच्छा। बहरवासु अइहें सारे, उन्हू जांगर लगइहें, ना उचार पाइहें, चला जइहें। चला जइहें, आए हा चेक करे। निकल जा चुप्पे हियाँ दोनों जने। आज जवन ठोकाई करब भाई तोहका हम। काहे काका गरमाए गया यार, जवन आटा। यार, ता फायदा के ऊपर से कामो करते, अब वहीं आए घर बताई तोरे। काका उखिए जौन है एक नंबर के है, ओकर के उचार उचार न पइहें। अच्छा, तोड़ के लइ चला जाता तो उतना घरे बतावे तू। काका जानता है? हाँ। देखो के ना रे, आनंद चोरी करे। ये सारे चुप रहा नहीं काका, भाई हूल के पंचर कर दे। अरे? काका, काका। काका, काका न माई, भाग यहाँ से, भाग। चल भाग यहाँ से। जात है यार काका। काका देख ला, हम बता देन, क्यों बताओ ना, काते एक अब तू निकल जाए चुप यहाँ से। एक उखिए दे दे। का कहता है?